अरे सुना, हे सुनत है? अरे गजब होइ गया। अरे जागत है, सोवत? अरे सुनत है? अरे कहा का भवा, सबेरे सबेरे फिर चाट खाए के मन कहत है का? अरे नहीं नहीं, आटा खतम हो गया है। तो का करी हम? जा चावल डाल दे, चावल बनाई ले आज। नहीं, हम चावल ना खाब। उठा जा, पिसाए के लेके आवा आटा। हम चावल ना खाब, बता देते ही। तो अबे तो हम आटा और गेहूं पिसावे ना जाब, हम उठब, ओल्ला ओल्ला के जाब, टट्टी उट्टी जाब करब, और दतुइन मंजन करब, चाय नाश्ता करब, तब जाब कतहूँ आटा पिसावे। सबेरे सबेरे केहू दुआरे ना पहुँच जा, तू कहबू तो हम चला जाब आटा पिसावे। नहीं नहीं, हम चावल ना खाब। उठा पानतीन, जा गेहूं पिसाए के लावा, आटा जल्दी जा पिसाए के लेके आवा। अरे राम बरन, खुदे न सोए के उठा हुई है, का चक्की चलइहैं? अबे कुछ ना पीसा जाए, चला बहिन बाद में चला जाब, अबे सोए दे हमका। तो फिर उठा जा, चीनी चाय पत्ती लेता आवा, चीनी खतम ही है, केथा चाय पी लिया। माफ करा, हमका चाय ही दे, माफ करा, रहा जा, तहार चाय पी हम बहुत अघाई गई, रहा जा तू हमका चाय जिन दे, हमका चाय ना चाही, लेकिन अबे हम उठाबो ना, जब तक एक नींद सोई न लेब, तब तक उठाबो ना, चाहे जौन खतम होइ जाए। तू उठाता है कि हमारा डंडा उठाए? हैं? बतावा तू, नहीं तू चाहता है कि हमारा डंडा उठ जाए ना? गठरी उठरी बांधे है ना सब एकदम, अरे एकदम बांधे हो तबे जाब, नहीं तो हम बांध ओंध के ना लइ जाब। वही साइकिल पे लगे लइ चला, लाद दे हमारे, हम पहुंचा दे, लइ चलाऊ। अरे भैया, ई का हुआ? अच्छा, ओ, अरे यार, देखा था भैया, अबे 85% जने हमारा चैनल ना सब्सक्राइब करे हैं, मात्र 14% जने करे हैं। अरे यार भैया, यार, कई दे यार। अरे भैया यार, यह ललकुई बटनिया दबाए के और ओकरे बगली वाला घंटवा दबाए जा। अरे बहुत मजा आई यार। जल्दी पिसा के लौटा, बकैती जिन करे लगे हुआ कि बैठ गया, यहाँ भूखा नहीं, भूख लगी है हमरे, जल्दी पिसा के लावा। का कहीं? जल्दी पिसा के लावे कहे? रुका, रुका, तो आज इनका हम रोटी पिला दी थी। आज इनका हम रुमाली रोटी ना पिलाए बताया। रुका तो बताई थी इनका, इनका हम ना चावल खियाए तो बताया का कह रहे हैं बनवारी। हम लाइन न जाबे का चक्किन पे, एका बेच ही देत ही यहीं। अरे सेठ जयराम हो जयराम, अरे तई यार ये देखते हैं कैसे लेबे का? का वाह हो बनवारी भैया, का बेचत है? अहो सेठ, गेहूं का भाव चलता है यार? हैं? तई यार यह बेचे के रहन यार, तई सही से रेट लगा देते यार, तुहिन का दई दीत, झंझट खतम हो दूरी जाए से। देखा बनवारी भैया, गेहूं तो अबहिन 6 रुपया में चलता है, लेकिन हम तहार 6.5 रुपया में लाई, बता देते हैं। तो चला ठीक है, हमारा तहार बात डन। ले, एका उतार ले, पैसा दई दिया। सड़ा वड़ा तो ना आया है वो बनवारी? सेठ एकदम खर्रा ही माल है, एकदम मस्त, एकदम फर्स्ट क्लास का है। पैसा तुरंत चाहिए, बता देते हैं, लाद तो ली ना है। खर्रा नहीं कहता है, है यार, तू बतावा कहा यार, लाइक फंस गए हमका लागत, सड़ा वड़ा है ही, जुआ उआ चलती है यही में। चला सेठ घरे पहुंचा, बस तोहे घरे पहुंचा तही पैसा ले, ठीक है? केहू के बताया जिन, ई बात केहू के पता लाग तो तोहार जीभ हम काट ले, बता दिए तही। सब ही साइकिल लेत ही घुमाए, बहाना कौनो बताइए, गिर गए, फाट गए, अड़ाई गए, गोरू खाई गए, कौन वहीं देखे आवत यह है। चला भाई, हो ये काम खतम, ये रोटी खाई है, कहे रहे ना, ना चावल खियाए, बताया। अरे पड़वा माई रे, अरे पड़वा माई गजब होइए रे। अरे सब सारे साँड़वे छोड़ रहेन, यही बिना रोकत रहे तोका। जिन जाए दे, न लग जाब, कल पिसा लेब, वहीं बाद में पिसा लेब, लेकिन तोका रोटी खाए के रहन, खा ले रोटी, सब साँड़ छोड़ रहेन। हाँ पड़ो बाबू, सब साँड़ छोड़ लेन, कैसे, कहाँ? यही बिना तोहका हम रोकत रहे, सबेरे न जाब, दूसरी मीटिंग जाई शाम की, एक साँड़ न रहतेन, हुआँ सारे पूरी रात बैठ के भूखान रहन, छोड़ लेहन, मरबो भैन सारे, चला हरदी तेल लगाओ आप। अरे ज्यादा तेज तो ना मारी पड़ो बाबू, अरे ज्यादा रुका, रुका हम देखी सीआईडी हम लगवा दे बेटे पीछे, गेहूं के पीछे हम सीआईडी लगवा दे। पता लागे के छोड़वाया हम, के के साँड़ रहन, वो दे। अरे जा, जा, जा दे रे, जा दे, जा दे, छोड़ा, छोड़ा, फिर से आइए, फिर बोल दीजिए यार, कौन हमका तोका गेहूं कमी पड़ी है, हैं? छोड़ा, जा दे, चला पहले तेल हरदी लगावा, बहुत, आई, बहुत दर्द होता है। तो बताई थी, शायद साँड़ बहुत परेशान करे हैं। आदत है भाई, हमार खुल ये पोल, भाई, अगर जान थोड़ा बताया नहीं, देखा चाहिए बा।